हे भगवान, कुछ उपाय करा, नहीं लड़के बच्चे भूखे मर जाई। कैसे होटल खोले है लोन लेके, आजकल लगन केहू होते नहीं बा, का बताई। सब चाँप के आवत है, पनीर, पूड़ी, रसगुल्ला, फलाना डिम्पा बरातन से, त हियाँ केहू होते बनाए नाश्ता करे, का बताई। खाली वह बीड़ी सिगरेट बरे आवत हैं बरतियन बस, या तो अद्धा लेइ बरे बस, बंटी बबली अद्धा लेइ बरे आवत हैं, आ समोसा जलेबी नाश्ता बरे केहू होते नहीं बाटे। आ, आजा, आ, आजा। अरे का हो बाबूलाल हलवाई, जय राम चचा। जय राम, जय राम। हम कहा चीन्हत नहीं है बचवा। अरे कस्टमर भगवान स्वरूप होत हैं, चीन्ह पहचान नहीं होत है। अच्छा, अच्छा। कहा, का सेवा करी? सेवा कहा तहा, बहुत बड़ा ऑर्डर रहन। ऑर्डर? कैसन भैया, बहुत बड़ा ऑर्डर? कब के है ऑर्डर? लगत बा काम बन गवा। अरे हाँ, ऑर्डर दे आए रहे। का है ना कि हमरे परोसे बारात आए बा, त हमहिन के सारा जिम्मेदारी बा नाश्ता उस्ता के। आ का है, हलवाई के पेट खराब होइ गया, तो उ चल गया अस्पताले में। हाँ, तो यहाँ बरे हमका कहन जाता, कहूँ से व्यवस्था कर देता, जौन पैसा होए तौन देबै। अरे बस भैया बस, कितना ऑर्डर है बतावा, वही पूरा होइ जाए। 500। वाह भगवान, लगत है सुन लेहा हमार। हाँ, 500 समोसा बिकाई जाई तो मजा ही आ जाई, महीना भर के होइ जाई। तो एक एक दो दो ठिन बिचात बा। अरे बीसो पचास समोसा निकरा मुश्किल होइ गया बा आजकल लगनिया में, का बताई। अरे का सोचत हो, दई पउबा कि ना दई पउबा? अरे भैया बचवा बैठा, बैठा, वहीं तुरंत हम करवाई थे। अरे का हो बाबूलाल हलवाई, पूरा कई पउबा कि ना कई पउबा 500 समोसा के? हाँ, तोरे ये दुकान पे देखाते ना बा, एक टरे देखात बा बस। शोरूम में खाली देखावे बरे रहत है, बाकी माल गोडाउन में रहत है, समझा? 500 समोसा है, 500। 5000 पूरा कई देबै। तू खाली 500 के बात करता है यार, 500 तो हमरे दाएं हाथ के खेल है। अरे सब दहिना, बाएं हाथ बोलत है तो दहिना हाथ काहे बोलत है? बात ऐसे है ना कि हमार बावां वाला जौन दहिना के जैसा काम करत है। अच्छा है, दहिना बावां बाद में करा, पहले फटाफट हमार निपटावा। का भैया? अरे ये समोसवा 500, 500 का ऑर्डरवा फटाफट पूरा करा, नहीं पता चला बिना नाश्ते करे बारात चली गई। हाँ तो अच्छा, अच्छा भैया, फटाक से वहीं आवत ही, गोडाउन में जात ही, बस सहेज के आवत ही। मिट्ठू काका, बहुत गर्मी बा। हाँ यार पोकई, गर्मी तो बहुत बा। का करे, बाबूलाल जौन है ना, बहुत बेशरम आदमी है। हाँ, इंसानियत नाम के चीजे नहीं, मिट्ठू पंखा नहीं लगवा सकत है। अरे ए मिट्ठू, ए पोकई, सुना यार, 500 समोसा का ऑर्डर आए बा, फटाफट तैयार करा। ए मालिक, ए सुना, मैगी नहीं आए कि 2 मिनट में तैयार होइ जाए, समझे ना? समोसा है, टाइम लागी, आलू वालू उबाले के पड़ी बस। ऐसा है, आलू वालू जौन उबली बा, वही में बस बनाए के फटाक से 500 समोसा तैयार करा, समझे कि नहीं? हाँ, मनई बहुत जल्दी में बाटे, अर्जेंट में बाटे। आ दे देब तो अपन इज्जत बनी रही, ऑर्डर पे ऑर्डर आई। ठीक बा, और का, मनई है। हम कहाँ कहा था कि मनई नहीं है? अरे, उनका कहे के मतलब है, मशीन नहीं है, मनई है, करबई और का। जल्दी करा, हम कस्टमर देखत है दुकान पे। अरे भैया, बस तोहर समोसा हम ऑर्डर कर दिए, चार मनई लगा दिए हैं बनावे बरे, हाँ। और बाकी और दुकान बरे जौन बना रहा, उहो, और तोहर फेशियल सब फटाफट बनत बाटे, हाँ। 100 समोसा तो पहले तैयार रहन, हाँ, फटाफट बनत बाटे। सुना, एक बात कहा यहाँ रहे। का भैया, कुछ और ऑर्डर करबा का? जौन ऑर्डर करे के होई बताए फटाफट। यहीं लगते हम सब मनई बुलाए लेई और सब निपटवाए देई काम। हाँ, जौन कहबे तौन बनाए देबे। ई कहत रहे कि 500 समोसा का ऑर्डर देहे नहीं, अब उ बराते बरे, कहूँ बराते वालन के पसंद आई, ना पसंद आए तो इज्जत चली जाए, बेइज्जती हो जाए। हाँ, लड़के के बियाह सवाल है, समझे कि नहीं? तो हम ही कहत रहे कि कुछ समोसा दो चार ठो हमका चिखाई देता। हैं? चिखावे कहत हन? अरे, जब 500 समोसा बिकाते ही बाटे, तो हमें दू ठिनी नाहीं थे, दू ठिनी जात बा तो का होत? 500 समोसा बिकात तो बाटे। चलो, अच्छी बात है। अरे भैया, कैसे छोटी बात करत हा, हाँ? अरे, ये तो बड़ी अच्छी बात है कि हमका सेवा करे के मौका मिला, 500 समोसा का ऑर्डर दिया, तो दो चार ठो खाई लेबा तो का जाई? अच्छी बात है भैया, खाई लेबा, यहीं लगते जौन कमी होई बताई देबा, वैसे कमी तो हमरे समोसा में कुछ नहीं रहत भैया, दुनिया मनई खात है। अब्बे ले आवत है भाई, फटाफट। ला भैया, समोसा खा चाहे चीखा, सब बराबर है बा। ई ना कि भैया के देवे वाला अलग से दे बनाई थी, बेचे वाला अलग से, सब हमार एक ही मेल, एक ही रिकिम के बनत है। हाँ भैया, समझा, कौनो फर्क नहीं रहत। समोसा तो एक नंबर के बा भैया। हाँ, हाँ, उ रहबे करी। आ जा भैया, आ जा भैया, समोसा गरम गरम, समोसा गरम गरम। मजा ना आए खाने में, रिपोर्ट लिखा दो थाने में। ए, दुई समोसा के साथे तीन मरचा चटनी फ्री। अरे का बा भैया, कितना टाइम लागी? बस, बस, अब्बे आवत है भाई, देखी कितना बना। समोसा तो खाई लिया, अब जलेबी खाई थी, पकौड़ा, ब्रेड पकौड़ा सब खाई थी। हाँ, हाँ, तब मजा आई। अरे मिट्ठू काका, ये तो जब जब आवत है हमका लोग के पहले के चला जात है ना, हाँ? 500 समोसा ऐसे खेल आए का, हाँ? मैगी आए का बनावत है? अरे यहाँ गर्मियाँ में बैठे हैं तो पता चले। अरे हई देखा, गरमिया छोड़ाई देता पानी। अरे गर्मी लागत है, जाता दुकनिया पर से ठंडा ले आवते एकाध ठेनु। अरे जा तहीं ले आओ, तू हमसे सीनियर रहा, तू जाबे तो कुछ न बोली, हम जाबे ना मार के गरिया के भगाई देही। यार मिट्ठू बना। हाँ मालिक, बार बार यहाँ बना बना कह के मत आवा, जब बन जाए तो हम खुदे आए के बताई देबई, अहिया का लेके आउ देबई, समझा? 300 बन गवा बाटे, बाकी और बनत बाटे। अखबार जात बाटे, ये पकैया ले आवे, हम लपेट देबे, सब भर देबे, पैक कर देबे, समझे कि नहीं? अच्छा ला जिन, गर्मी बहुत पड़त बा। ए यार, कस गरमात हा, बस इतना ही तो पूछा। चला गए, चला गए, नहीं बताए इनका हम। फटाफट समोसा बनाओ, लपेटे जा, लपेटे जा, भरे जा, भरे जा, फटाफट। हाँ, इनका नौटंकी बहुत होइगा बाटे। अगर पैसा दे में आनाकानी करें, किचाइन करें तो छोड़ देबे। ऐसा टाइम पे छोड़ब ना, कारीगर मिलबो न करी। और सबका फोन करके बताई देबे कि वो आए इनके दुकानी पे। ये बाबूलाल नाम बा इनकर। बाबूलाल एक नंबर के सूम हैं, सूम। और सूम के धन शैतान खाई, कंजूस हैं, कंजूस। कहाँ तक पहुँचा हो? 100 ठी बाकी बा। 400 लपेटाई गवा, सब पैक बाटे। बस 100 ये डाले कराही में, होई फटाफट। अच्छा, अच्छा, जाते हैं, मौका कस्टमर संभारे, बन जाए। ए पकैया, बताई दिए। अरे यार, इनका किए काम धाम करे लायक ना है बा। जब देखा तब आवत हैं, हड़क पानी जमा के चला जाते हैं। हाँ। अरे मिट्ठू काका, हमको सिखाई देता फटाफट बस कारीगरी, कब तक हम हेल्परी करत रहबे? आ तहूँ सीख ले, हमार बाप बन जा, जेका जेका सिखाए वो हमका सिखावा था, ऐसे नहीं ऐसे। आ जहाँ फंस जात ना तब मिट्ठू को याद करत है, कहीं आवा, हे बरवा हमार ऐसे नहीं सफेद भवा बे भैया, समझे? काम करत करत सफेद भवा बा। अरे कुछ भी होए मिट्ठू काका, तोरे अंदर ज्ञान और गुण बहुत बाटे, जौने मेल खाना बनाई देत ना, बहुत बढ़िया बनत है। अरे तो नाम बतियाते यहाँ, देख देख चिल्लात बाटे। बस भैया बस, 250 समोसा पैक होइगा बा, बाकी 200 समोसा बनत बा, 50 कड़ाही में बा। हाँ, जल्दिए बन जाई। अरे हम कहत रहे काका, जलेबी बनावत है का? महकत बा बड़ा बढ़िया। हाँ भैया हाँ, कई किलो रही? हाँ, बतावा फटाफट भाई, छनवा दे। देखा, खाली समोसे के ऑर्डर हमका मिला ना, हम लेके आई है। अगर तू चाहबे तो अगले दिन, 2-4 दिन के बाद या 1 महीना बाद तोहका और बड़ा ऑर्डर देवाई दे भाई, समझा? हमरे पास ऐसे आदमी बहुत आवत रहत हैं। बियाह शादी में जिम्मेदार के काम हमार रहबे करत है। अगर तू चिखाई दे तब। हैं? ई का समोसा तो खाई लिहत यार, अब जलेबियो खात बाटे, का बताई? छोड़ा, जाए दियो। 500 समोसा का ऑर्डर तो दिहे बा। हाँ। अरे भैया, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। लई आवत है, लई आवत है। ले भैया जलेबी। अरे देखा जल्दी, कितना टाइम लागे? अरे बस बस भैया, फटाक से आवत है, फटाक से। जलेबी तो मस्त बा, हाँ। हाँ, जलेबी तो खा लिहा, और कुछ खाई ली का? मजा आई गया। हाँ, बस भैया, पेपर में लपटाई गवा बाटे, बस 100 समोसा और बा बस। हाँ। आजा भैया, गरम गरम है, गरम गरम है, समोसा गरम गरम है। अरे हम कहा तनी पकौड़ी चिखाई देता, हाँ, अगर बुरा ना माना तो। 500 समोसा तो बनता ही बाटे, हाँ, का बात है? अरे बाप रे, ये तो धीरे धीरे बढ़ाए जाता है यार, हाँ। अगर इनका ना रोके तो गड़बड़ हो जाए। 500 समोसा के जगह पे इनको चौरे रेल देही, धीरे धीरे कह के दुकानिया के सामान वही खाई जाही। इनकर समोसा फटाफट तैयार करवाई और इनका दे के विदाई करी। नहीं, नहीं देने हमार जय सिया राम कह दे दुकानिया पूरा। अरे का बा चाचा, का है, खावे के मन नहीं बा का? अरे दे एक दोना पकौड़ी तनी चीखी और का। अरे भैया, जलेबी खाया, समोसा खाया, तब अबे बराते में जाबा तो हुआं खाबे करबा ना। अरे हम कहा चिखावे, हम कहा जात बाटे, तनी चिखाई दे और का। ले भैया खाए ले, 500 समोसा का ऑर्डर है और का, धंधा मंदा चलत बा। ले भैया। आह, पकौड़ी तो मस्त बा। अब तो पेट भर गया, पानी पी ले। ना, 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 पानी ना पिया, नहीं फंस जाबे। बस पकौड़ी खाए ली, अब शुरू करी। हाँ, हेलो, का? अरे, ऐसे कैसे यार? अरे, नहीं, नहीं। का होइगा भैया? अरे, रुका काका। हाँ, कैसे? हाँ? अरे, ऐसे कैसे यार? हाँ? अरे, हम होई त ना होई पाओ, हम मनाई ले। अरे, नहीं यार, तू कल्लू के जनता नहीं। हाँ, अरे, कुछ नहीं। अरे, हम होई तो पुलिस बुलाई दे। हाँ, अरे, कुछ नहीं। हाँ, हाँ, ठीक है, अब्बे आवत ही। हाँ, अबे रस्ते में से लौटो आई थी। हाँ, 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 ऐसा है चाचा, समोसा कह दिया देर। हाँ, और समोसा अपन रखा, समोसा अब कैंसिल करा। अरे, ई का है भैया? अरे, हम इतना समोसा का करब भैया, हम बर्बाद हो गए। अरे भाई, तक तो वहीं चिल्लात रहे कि इतना समोसा हमारे दिन भरे में ऐसे दाएं बाएं हाथ में बिक जाता है, तो बेच डावा, का करी? अब हुआं दहेज के कारण बराते लौट गए, तो हम का करी ओमे? अब हमारे घरे के थोड़ी रहन, हमका दूसर के ऑर्डर दिए रहन। हाँ, आ समोसा लेके जाई तब पैसा मिलते, का करी हम? रखा समोसा, जाते ही। अरे भैया, जवन समोसवा, जलेबिया, पकौड़िया खाए, ओकर पैसा दे दे। ए यार, केहू की इज्जत चली गई कि केहू बिटिया के बरात लौट गई, केहू की इज्जत चली गई, तो ओकर समोसा के पैसा वाला बाटे। हाँ, मनई है कि एकदम चोगा है, तोरे अंदर इंसानियत नाम के चीजे नहीं बाटे। हट, चूतिया नहीं तो। ए भाई, ए, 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 अरे बाप रे बाप, गा पैसा गा, का बताई, गा पैसा, ए रहा इधर, अरे भैया मिट्ठू, बंद कर दे काम धाम, डूब गया पैसा आज के, डूब गया, डूब गया, पता नहीं कैसे खुशी भरे हम। अरे बाप रे बाप, डूब गया पैसा, हे भगवान,